बोल रहे हो क्या? उनका बहुत प्यार से रखत रहेन अपने बहन के। हाँ। और उनका इतना प्यार से रखत उखत रहेन, फिर कतौ कमाए उमाए न जाए, काहे कि कमाए जाबे, तब इनका के देखे ओखे कैसे होए, और एक बार उनका आँखी के ओझल न करे, बहुत ज्यादा मानत रहेन। काहे कि मम्मी पापा ना है, मम्मी पापा वाला प्यार हम देबे। तब सब जने बहुत सातों भाई बहुत माने, जब खेते ओते जाए, तब जाए रच के काट कूट ले, फिर लोग के सामने देख ले उनका चेहरा। फिर जाए काटो तो बहनियों कहिन, "ए भैया, तोहरे सब बड़ा जल्दी चला आवत है।" कहाँ बहन, हमसे रहाइश ना होता, तोका देखे भी ना हम। कहाँ भैया, इतना जिन मोहावा करे रच के। लेकिन बहनियों बहुत मोहात रहिन। तब जब खूब बड़ा बड़ा हो जात गए ऐसे ऐसे, तब गाँव मनई के तो सबे का बाटे कि परेशानी होत खाना पीना बनवे के। कहूँ का दुल्हन बियाह का जाने कैले। तब उनहु सब फिर मन आई, जब सब कहें तो मन आए कि चलो बियाह कै लेबे। कहें ठीक है। तब कहें केहू गरीबे उरीब लड़के होई तो लावो कह दे भाई। तब ऐसे एक ठे उनका बड़कू जने बियाह होई पहले। तब जब बड़कू जने होई गए, तब बड़कू जने जब पतोह मेहरारू आए, तब वो देखिन पतोहियो तो कहें कि ये तो बहनी बहुत ज्यादा मानत है अपने बहनी के। अब अपने बहुत ज्यादा मानत है। तो आई। कहें बहुत ज्यादा मानत है अपने बहनी के। अब उनका बताए देन कि हमारी बहन इतना दुलारी है, माई बाप हमार रहेन ना, और ये हमें सबको उतने बहुत प्यार देती ना, हम सब इनका प्यार देती थे, और इनका कभो कुछ कहो हो जाए। कहीं हाँ ठीक बाटे, मान त लिहिन भौजइयो। फिर ऐसे सब जने धीरे धीरे सातों जने के बियाह होई गए। जब सातों जनी आए गई, तब सब जनी कहा, सब जनी सीहे मन से धुओ कहे रहन कि कब हमरे बहनी का अपमान न किहो। तब ऐसी बहन धीरे धीरे बड़ी होए लाग। जब अब सातों जनी सोचत हैं कि बहनी, इनके आगे तो हमार सब मान उतना ना आए, जितना पहले जौने कुछ आवत, पहले इनकर चढ़त बाटे। जौन कुछ होत, पहले बहनी के देख जात मुँह, चाहे जहाँ से आवत हैं। अब सब जने चिढ़े लागिन उनसे खूब। तब जब बड़ी भइन, तब भैया वही सोचे लागन कि अब पैसा वैसा कहाँ से आए, अब धान गेहूँ काटे त इतना बियाह गौन न हो पाए, और फिर अपने बहनी के हम अकेले बहन बाटी तो खूब धूमधाम से करवइया है। तब सातों जने सोचिन कि चला अच्छे से सातों जने कमाई, खेत ओत एक, चला एक आध दाईं बोवाई दी, फिर जब कटाई उटाई हो, फिर चला जब काट कूट लेबै, तब तक कमाई लेब कुछ। कहीं ठीक है, सब सातों जने जाए लागे तो अपनी मेहरारू सब जने कहें कि हमार बहन बहुत अदरैतिन है, बहुत अदरैतिन है, इनका कभो अपमान कुछ जिन किहू, पहले जौन बनाओ खाना, पहले इनका खिया, तब पूरा सब खाओ। तो उसमें हामी मालिन, हाँ चलो ठीक है। अब सातों जने चला जात गए। जब चला गए, अब भैया उनके सब अंदर चिढ़ मचिन रही। तब नंदियो से कहीं कि चला खाना बनाओ। अब खाना तो बनावे में ट्रेन रहबे किन भाई, कुल केहन रही, खाना वाना बनावे लागिन, कहीं झाड़ू पोछा लगाओ। अब बहनियो नंदियो सोचते हैं, हमार भाई तो झाड़ू पोछा में से कभू ना लगवावत रहन, ऐसे भी कई लेते हैं सब मिलजुल के। चला कौनो बात नहीं, हम कई लेते हैं। अब झाड़ू पोछा बर्तन कपड़ा कुल बहनिया बेचारू से सब जनी करवावे लागे। तब सब जने कहें कि ये सब कुछ न होए, अब ये सब बाटे ने चला प्लान करी, कह देई कि इनका भगाई दी घरे से। हाँ, घरे से भगाई दी। तब सब जनी के प्लान रात भरे में ऐसे करत गइन। तब सवेरे जब आइन, खाना पीना बनाई, नंदियो कुल कई ओई दिहिन, अपन नहाए धोए, अपनो खाए पिए, भौजाई निकाल दिन, अपनो खाए पिए लागे। तब खाए ओई लिए, तब भौजाइयो कहत हइन, "ऐसन बाटे दीदी, तू हमरे घरे से चली जा।" तब कहत हन, "हे भौजी, हम कहाँ जाबे? हमार तो घर यही है, कहाँ जाई?" नाहीं, लेकिन तो चली जा, तोहार भाई तोहई ज्यादा प्यार करत हन, हमें सब प्यार करत हन। तो बहनियो कहिन, "चला ठीक बाटे, जब ऐसे कहत हूँ, तब ठीक, हम चली जाबे।" अब बहनियो मने सोचत हन, "जाई त कहाँ जाई हम?" तब वो सभे केहू हाथ पकड़िन, केहू गोड़ पकड़िन, केहू बार पकड़िन, उनका घरे बाहर निकाल दिहिन। अब रोवत रोवत बेचारो बने में से घरे से निकल गई, बने में गई, कहा तनी अपने का खाई होई हम। तब ऐसे कुछ पेड़ पौधा रहा, फल वल कुछ गिरे उरा, तो वह अपन खाए के रात बिताए। कहीं रात बीती, खाए तो ले मान ले पेट, अब सोऊ कहाँ, कैसे सोऊ का? तब ऐसे पड़े तरह से बैठी रही। तब दूसरे दिन अपन कुल लियाइन, पाती साती लियाइन, कोई बिछा देनी अपन नहीं। तब ऐसे सब अवसान माई उनका, अब अवसान माई पूजो जो बहुत करत रही बिटिनियो। तो अवसान माई सपना देखाइन इनके भैया के लगे, "तोहरे बहिन ऐसे बाटिन कष्ट में, तो जा घरे।" अब भाई कुछ चाट लाग भैया सवेरे। हाँ, भाग के आइन। अब बेचारो रोज रोज एकदम कपड़ा एकदम मैल कुचैल होइ गया, फिर का खाए पिए पतरा गया, चिन्हाबे न करे कि इनकर बहिन है। हाँ। सातों जने प्लान के हैं, चला बहुत जल्दी घरे, कुछ तो पैसा होई बा, चला घरे देखिए, हमार मन लागत ना आया। भैया हुआ। अब ओढ़ा दे हो, हवा चलता। जब भैया हुआ आए तो कपड़ा उपड़ा बहनी बिन खूब ले आए रहे, बहनी बिन ला रहे, मेहरारू बिन लाए रहे। जब देखिन तब देखते मान कहत हैं कि जब घरे में पहुँचन कहत हैं, "कहाँ गइन बहिन?" तब उसमें कहत हैं, "तोहार बहिन तो ऐसे रहिन ना, भाग गई दूसरे के साथ।" भैया वो कहत हैं, हमें तो विश्वास ही नहीं कि हमार बहिन भाग गई, इतने दिन हम साथे रहे, वो गलत निगाह से कबहू लखबे ना आई। जाते कैसे भाग, कैसे? अब वो सब जानी एक के मुँह कहीं कहत हैं, तब सातों जने तो अचक्का है कि हमार बहिन कबहू ऐसे कहीं ना सकते। तो उनके सब भूख पियास कुल मर गई। जब तब कहत हैं, "ऐसे तो हो नहीं सकत।" तब पानी वानी पियन, बिना मन पियन उयन, फिर कहें, "चला, हेरी कहाँ बाटिन?" तब हेरे लागेन अपने बहिनी के सब जने, सातों जने। जब हेरे लागेन, तो हेर ऐसे बने बने हेरे, कहूँ देखाबे न किहिन। और जैसे सात जने सब दूर दूरिये चबा के जात रहे। कहिन, "हमरे तो बहिन देखो है?" कहिन कि "तोहार बहिन हम का जानी?" कहिन, "हम चला गए रहे परदेस, हमार अकेले बहिन रही, हमसे बहुत उनका लाड प्यार से रखत रहे, लेकिन हमरे मेहरारू कहते तोहार बहिन भाग गई।" अरे भाग गई तो कौने देश में चली गई, कुछ तो पता लागत, तो हो सब पता लागत भाग होती। कहिन, "नाहीं भैया, हमसे ना जान पाए तोहार बहिन भाग होती।" तब कहिन कि हमरे, तब भैया कहिन, "हमरे भूख लाग बाटे, का मिले आज?" कहिन, "ये प्रसाद नहीं बाटी, ये और तो ना, तो वही प्रसाद कहिन ला खा ले जा, और वो सांझ माई कह दे, हमार बहिन कहूँ भी होई है, मिल जाई तोहार, हम लेके चलो आओ।" उसमें सब सुहागन ऐसे कहिन, तब वो प्रसाद खाए, थोड़ से अपने अंगौछी में से बांध। अब कहत हन कि हे अवसान माई, अगर हमार बहिन मिल जाए, हम तोहका दूर दूर के सात ना 14 जने चबवाओ और हम चबवाए देबे। ऐसे मने में कहे लागन, तब तक ऐसे फिर बने में हेरे लागन। तब बहनिया उनके एक पेड़ तरे से बैठी रही एकदम सुखाए के। तब बहनिया के लगे गए, चीन्ह ना पाते हमार बहिन नहीं, चीन्ह ना पाते हमार बहिन नहीं। तो कहत हन, "हे तू के हऊ?" कहे ना, "ऐसे हमहू केहू हई, हमरे घर दुआर ना है, केहू नहीं बार ना है, सात भाई हमार रहेन।" ऐसे ऐसे कुल अपन गला दशा बतावे लागन। तब वो भैया ना चीन्हत हन, कहत हन, "अच्छा, मैं पानी दे पिया देती हूँ।" तो भैया कहे, पानी कहेन, "भैया, हमरे पानी वानी ओसना नहीं है, ये रचका वो चिड़िया उड़िया पानी जो रात हुई, मऊ पी लेते।" उहे पानी लिया के दिहन, पियन है, कुल बतावे लागे। तब उनके हाथे में ऐसे तिल से रहा बहन। तब भैया कहेन, "ऐसे हमारा बहन रहिन, हमसे बहुत प्यार से रखत रहे, लेकिन हमार बहन हेराई गई।" तब बहनियों सोचत हैं कि हमार भाई तो चिन्हते ही ना अपन भाई, लेकिन भैया बहनियों ना चिन्हत। बताओ, इतना रही दुख होए। तब कहा कि हम ऐसे ऐसे रहा, तब हमार बहन ऐसे होइ गई। तब कहिन कि बहनियों का रोवत हइन, उनके आंसू टपकैला। कहिन, "अब हाँ, हम कह देबे कि हम ही नहीं, फिर भैयो को हमरे पल्ले के रच जाइए उसमें।" तब कहा तो वो संकोचात हन, कहत हन, "हम तोहरन जैसे हइन हमार बहिन, और ऐसे हमरे बहिनी के लक्षण रहा, और तिलौ रहा।" तब कहत हन, "नाहीं, हम तोहार बहिन ना होई भैया, तोहार बहिन ना होई।" कहत हन, "नाहीं।" कहिन, "अच्छा, तू हमरे घरे चला, तोहरे ये कुछ बा ना, हमरे घरे चला।" तब वो कहे, "नाहीं, हम ना जाब भैया।" तब जबरदस्ती वो लिया के चला गए अपन, उनहु बहिन, माऊ तो बहिन रहबे किहिन भाई। तब लिया के चला गए अपने मेहरारू से, कहत हन कि देखत ये आई बाटे, हमार बहिन आई गई। मेहरारू उस पे अचक गई, कहाँ पाई है? अब मेहरारू अचक गई, कहाँ पाई गई? तो कहत हन, "अल्लाह, बहिन से पेंडा छुड़ाए, दूसर बहिन लिया के चला।" तब वो कहत हन, मेहरारू होबे करत। कहे से दूसर मेहरारू लिया के चला, बहिन लेके चला। तब जब कहेन कि अच्छा चला, उनका कपड़ा उपड़ा लिया आइन रहेन, उहे कपड़ा अपन देहेन, कहेन नहा धो। जब नहाए धोए लीन, खूब अच्छे से फिर होइ गई। तब कहत हन, "बहन, तू हमें काहे छलत हो, तू तो हमार बहिन हो।" तब कहिन, "भैया, हम एक मारे नाय बतावत हई, तोहका एक वचन हम बता कहत हई कि हम बताई, लेकिन भाभी ओभी कुछ परेशान जिन किहे। नाहीं तब हम सही बताइ देबे, तू उनका सब बिगड़ जाता।" तब उनसे वचन लइके कहेन कि नाहीं, हम कुछ न बोलब। तब बताएन कि ऐसे ऐसे अपन कुल गरा बताए डारेन। कहेन, "भैया, ऐसे हमें जो ना है, ऐसे ऐसे पल्ले किहिन, हमें निकार देन गए, तो हम का कहिन, कहि देब तोहार बहिन भाग गई।" ऐसे बोल के, तो हम, "भैया, तोहार दाग हम नाय लगाए, हम अपन पेड़ तर रुख तर रहे लागे।" तब कहेन कि अवसान माई कृपा है, अवसान माई को प्रसाद लेहन रहेन। फिर के अपने मेहरारून से कहेन कि अवसान माई दूर दूर ये चबवाई दे। तब वो कहेन कि, अब वो कहत हन, "हम कैसे चबवाई? तू लियाई है, तू चबवा।" लेकिन उन्होंने मेहरारू कह रहे, "सुहागिन चबवावत है।" तब कहत हन कि "नाहीं, हमें ना चबवाई, सुहागिन चबवावत है।" तब जबरदस्ती लिया लाई, जना मिठाई उठाई, सुहागिन बुलाए के नेवते नौते लाई। अवसान माई दूर दूर ये चबवाई, सब सुहागिन बुलाई, जिनका दिन लौटाए ना अवसान माई, ये अवसान माई, सबके दिन लौटाओ, सबके दुख तकलीफ दूर करो। बोलो अवसान मैया की जय। जय।